हाँ, देखत ही, देखत ही। अरे, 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 ए बुढ़ऊ, अरे, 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 दूरी बनाए रहे, लाग जाए तोहरे। अरे बाप रे, ए, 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 बुढ़ऊ कहाँ गया? तू कब आया? पकड़ इसका पहले। अरे सारे हार्ट अटैक देवा दिए हो, गोला दगाए दगाए। का है बुढ़ऊ, का है? अरे सारे, ठंडी के महीना आइ गा है, दिवाली खोपड़ी पे आइ गया है, ससुर एको रुपया जेबी में नहीं ना, लकड़ी दिया, सारे काट कूट के धइ ली तनी। लकड़ी का? तकिया ना, दूसरे के दुआरे जाके दुआर रखैया। दिवाली जलाए के भाई अस्पताल पर कोई। आ जा नहीं बहन, जाओ डंडा दे तोरे ना। चले जाए। लकड़ी लेके आवा, लकड़ी काटे का है। अरे हम कहे तो हमसे दे जन है, देर घुमार तोहरे एक लाठी। अरे हाँ, बप्पा, तोहरी तरह सारे बेटवा चार ठो जेके पैदा होइ जाए, वहके सार घर दुआर नाश होइ जाए सब। या, तूर तूर के रख दे सब जितना लकड़ी है इतना। हम काट लेता है ओका बैठ के। अरे राम हो। यही बताओ, आज सुबेरे से कहाँ गए रहे थे? दिखाने नहीं एको बार। अच्छा, धान कट गा? नहीं, काटत रहे। बतलात रहे ना सब जने, हम कहीं जा काम करा जाए, हमार बप्पा है, तब तू लाठी लेके। अरे, हम उनके सारे गाड़ी में लाठी चला दिए, सारा ऐसे काम करिए बैठ के तो। तो वही। धान बराबर कट जाए, तो चूरा कुटावे के दे आया जाए के। हाँ, एक जने लुंगी पहने और बनियान पहने बतलाए, तमाकू मीजन, कहत रहे, "पान बनारस वाला।" देख रहा गाड़ी चार डंडा सारे के। हम कहें, काम करे लागा नहीं, बप्पा भाई नहीं तो लाठी से मारे। अरे का करता है, जल्दी लकड़िया लावा। का अबे हम वही बतिया थी आके तो यार। बप्पा यही रहे। अरे बतावा, तू सब धान काटत जात है कि खेते में मजाक करत है बैठ के? अरे यार बुढ़ऊ, धान तो काटत रहे ना, का करत रहे हुआं बैठ के? हम कहाँ चाट छोड़त रहे ना का? बतलात रहे, बैठ के तमाकू रगड़त रहे बैठ के। पान बनारस वाला। अब यार एक बिसवा जब काट डावा तो तहीं बैठ का मनई तमाकू न खाए का मिल के हम। अरे हियाँ ससुरी गाय मारे यहाँ सब वापस करे डावत, यहाँ सबके सारे के हमरो नाश होइ जाए, कब कटिहा जब सब पेटवा में खाए चली जाइए तो। यही सब 1 घंटा से बैठे रहे हैं, हम सुबेरन करे ना। हमका पैसा दिया यार। अच्छा, वो लड़का का मारा ना करा, पैसा वैसा हमरे लगे ना है ना, हम जाते हैं खेत देख के। अब इनके गाड़ी में कुल्हरी डाल अरे यार, बैठा। अबे हम रोए लगा। रोका नहीं के रोके। चला ठीक है। चल बे, हम तोका पड़क्का देवाई, चल। चल। चल, थाई बुढ़वाना देवाई, चल। अरे चला जाते हैं ना, मारे भाई घुमा, सुनिया तो, सुनिया तो कुल्हरी ले लिया। अगर पड़क्का वाला ना देना पैसा के, बिना पैसा के। कुल्हरी लाओ। कुल्हरी का करबे तू? ला पड़क्का देवाई। अरे तू एक मुर्दा ही कह दे, हम बना के रखे इधर है। अरे हम ओसे ना मारे भाई, कुल्हरी पीछे मारे। पीछे, कब से तू पीछे मारे लागे? अरे हम पीछे से मारा, आगे से ना मारब। अरे हम कुल्हरी ना देब, कहत ही। कुल्हरी बप्पा दे दिया। ले लिया। वाह, तू मांगिस तने से दे दे, हाँ। हम मांगे तो कुल्हरी बप्पा दे दिया। अच्छा, चला, चला हो। लेते हमका तू पड़क्का देवाई है। अरे चला यार, हम दगाए के आवत है यार, बहुत हम चूतिया बनाए हैं कि धान काट आवा हम। सही। हम धान थोड़ी काट आवा है। उनका चूतिया बनाए ने। अगर बाबा पा जाए ना तो लतिया के मारे फिर। अरे उनके गड़िया में डाल दे कुल्हरिया पकड़ के हम ऐसे नहीं। बोलिए ज्यादा हमसे तो। अबे चुप बैठे रहा। तू पड़क्का कहाँ है? दगा लेबा पड़क्का तू? हम ना भाई। ये देखा। यही पे तो पढ़ाई करा दे। करिया पहले ना है। का पड़क्का गोल गोल होत है का? और का? अच्छा रुका। ये रहा। हाँ। ये हंसा गिर पड़ा भड़ाक से। अरे, ए, लौंडो। ए, का बे? गोली चली का कतौ? गोली नहीं, नहीं, पड़क्का दगाए हनिया। पड़क्का दगाए यहाँ? इतना तेज साथ दगत है? कबो पड़क्का दगाया नहीं का तू? नहीं। बहुत तगड़ा बा। का यार, बुढ़ऊ, कौन तरह तुम नहीं है? अरे, हम कहे गोली चल गए, हम यही बरे आए। गाँव के दिवाली हो तो पता नहीं तुम कौन तरह होत है। अरे, हम कहे का रोज साथ दिवाली मनावत रही है का है? बप्पा के देखा, भागते यार। रुक जा बप्पा, बताइए भाई हम। आज धुंध दिखाई कौन जगह से आओ? अरे, हम ऐसे सबसे दूर रही। अरे, आओ, आओ, तई। ए, हम तो भाई। बुढ़ऊ, दिवाली नहीं मनाई, हाँ, तो दिखाई कौन सा पड़क्का होत है, आओ। ई कैसे होती? होती नहीं तो खोती। हम दुबई भाषा बोलती अभी। चल, ये खड़ा हुआ। आओ, ही दगा दे, तोड़िए, हाँ, अरे, मैं आकाश में। क्या बात की भाई? बुढ़ऊ। हाँ। पड़क्का देखे कौन लगत है? हाँ, हाँ। बुढ़ऊ, तुम दूर होती, नहीं तुम्हारी कमर दबती। अरे, पहले न दूरी बनाए रहो, तनी हियाँ देखो, आज तो जनाई पड़े कौन सा पड़क्का दगत है, आओ। हाँ, पड़क्का दगावा जे ऊपर भगवान की नौकरी करत हो जाई। आओ, सीधा दगा तो लिया। पड़क्का भाई, अब से देखो। अच्छा हे, हाँ। तू पकड़ के रखा, हम मारब। नाहीं भाई, हम ना करबे एकदम बुढ़ऊ। हमसे ना होई भाई, तनिक बचा है दगाई लिया, चला भाग चली। घरे में काम धाम करे का है, हियाँ पड़क्के दगावे का है। अरे बाप रे, इतना तेज दगावत है यार तू तो। अरे यार, बहुत दगावत है यार, इतना यार। चला काम धाम कर लीन जा तनी यार, नहीं पड़क्के दगावत दिन भर आवे। ए बप्पा, खेतवा तो नहीं काटे। ई बतावा, खेते का रहे बहिन, हुआँ पूरा का पूरा तो धान वैसे खड़ा है, कहाँ काट के आया है तू? ये देख मलाई। हाँ यार बप्पा। अरे हई डंडवा उठा के मारब तो हाँ सब अंदर हो जाए, तो निकली, कहाँ कहाँ घूमत रहा था। और जा चुप्पे, पड़क्का छोड़ा, 3 दिन बाकी है दिवाली, पहले धान काट के आवा जाए, फिर चिउरा उरा 3 दिन नहीं, 2 दिन बाकी है। तुमसे हम झूठ बोली नहीं यार, पड़क्का दगावा नहीं देते यार। अरे चला जा, ये तो दे भाई घुमा के हम डंडा। देखा नहीं हम ए बप्पा, 2 दिन बाकी है दिवाली का। चला, आओ। चला जा। हम देखी बुढ़िया उढ़िया ठेका ठाका तुम्हें बतलाई जाए के। हम चली बप्पा। अरे, तू सारे का छुलोटी से बतलाई जाए का था ये? अच्छा, हम जाए था अपन भाग। ठीक। ओ बटुआ। हाँ। ये आखिरी पड़क्का है, अब बुढ़ऊ के आओ, पहले पहले दगाई दिए का है। बप्पा गए हैं मेहरारू से मिले बुढ़िया से। हम तो ना कौन बुढ़िया पे? कौन उनके बुढ़िया है? तू नहीं जानते का? हम सारे का जानी? क्या पे बैठी रहत है? आवे तो बताए उनका बहुत जौन सठियान है। चला दगा ली जा, हम क्या पे आवे। रुका। लकड़ी वकड़ी लेके चली सारे। दूरी बना रहे हैं, लाग जाए थोड़े। अरे बाप रे। ए, ए, भोला कहाँ है? पकड़ इसका पहले। अरे सारे हार्ट अटैक देवा दी हो, गोला दगा दगा। का है बहू, का है? अरे सारे 4 दिन बाद ही आए, वही सारे काहे मेरे गड़िया पटके डावा से पड़क ए बप्पा, तू के का बताई, 4 दिन बाद नहीं, 3 दिन बाद ही आए। अरे 3 दिन बाद हो तो आए, काहे गड़िया पटका था, पड़क्का दगा दगा, सारे रुपया मांग लगा दिया था। कितना डरात है यार बुढ़ऊ तू? अरे सारे अपने जमाने में कौन पड़क्का नहीं दगाए रहे। अच्छा, तू बूढ़ा से काहे मिले गया? हाँ, हाँ। कौन बुढ़िया का तो हुआ जाए पड़ जाता है? तुमसे के कहा था? कौन बुढ़िया हो जा, हो जा, जा। अरे कौन कही से तो बताओ पहले हमका। बुढ़ापे में सठियाना ना। हे लौंडे। तुम्हारा पटाख हे, हे। हमसे ज्यादा टिकट टिकट ना करे, समझे नहीं? उठा के डंडा दे का ठौर तो भाई तू बलनिया उतर जाए। बुढ़वा के देख लिया, एक तो सठियान बैरान है, ऊपर बुढ़िया लगे जात है, ऊपर हमको मार। अरे सारे तो काहे छुटूरी छुटूरी लगे घूमा करत है भाई? सुनो, सुनो, सुनो। काहे घूमत बताओ? सुनो। अच्छा, अबे चल, चल, सुने रही चल, ना आया का हम? चल, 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 हटा, चल, चल, छोड़। अरे हम चला, अच्छा। तोहरे मेहरारू से बता दिया, जो छोड़ यार, चल, बता देते हैं। ये सिगरेट पिया थे याऊ। अरे सारे तो काहे हुआ चिलम फूका रहे बैठ के? तुझे पानी मंगावा है, हम चिलम कहाँ पिया थे? पानी लेके आ सारे। बैठ के हुआ सारे चिलम तीन बार भक, भक, भक उड़ाई से धुआं साथ बैठ के हुआ। बस हो जाए यार, तो अरे, ये तो गड़िया में डंडवा डाल दिया, बस अरे, रुका नहीं, हमें लग जाए यार, अरे, हम तो, अरे। ला पानी यार। मगर तो ना यहाँ ये सब है। यार, दिवाली है बिहान, तो सुबह कुछ काम धाम तो कहता नहीं। यार, तू जा, हुआ बढ़िया। दिवाली खोपड़ी पे आके धै उठी। ना बे चूरा कुटाया, ना बे तू चिरई लेके आया, ना बे घोड़ा हाथी। ऐ के के लड़का आएगा, कहे ले जावा करा, हियाँ हमारे घरे ना लावा करा। काजी कहाँ से आ जाते, आई लड़का होगा। चला छोड़ आई है। कहाँ गया पड़ोसी के गाई? नाक चुआए घूमा करे जब देखा। तो तोहरे खिया के होए? हमरे खिया का कौन लड़का ही नहीं ना, हम बियाह नहीं करे यही। तो तोहरे खिया ना चुअत हाथ है। तब तू का सारे पाल ली ना, नहीं पाली दिया। अपने खोपड़ी बउआल ला के पाले यही। लीपो घर सारी, घर लीपो पहले। अरे, अरे, हो गया। हम का मधुमक्खी काट ले। तो का सारे के मधुमक्खी को जाए हड़ा काट ले हो तो मजा आ जाए। भाग सारे ही असली पर हमका तो। फूल आवा। हरे हरे लीपे रे। अरे गौनई न गावा नहीं दे डंडवा तोहरे मुँह न उठाए के। तू लीपा लीपा मजा नहीं होता बिना ओका गाना गाए थे। हमका पूछा हम पुराने जमाने गाना गाए के सुनाई तो का? सुनाओ, हाँ, सुनाओ, सुनाओ, सुनाओ। सुनाओ। ये तो अरे। गंधात है यार। ठीक। अरे तो गाय के गोबर महकत नहीं, गंधाता है। कबो वैसे हम बप्पा, एक बात बताओ, हम तो मत लेटरिन करा जात है, तो ओका काहे नहीं लीपा जात है? मर जाए। ठीक। ए बप्पा, का है? खाना खाबे? खाना नहीं तो ये तू को दऊ के आती धरी आए बे, का बनाए आज वो खाबे? लकड़ी लेके आवत रहे तो का लेके आओ, बनाओ पहले तो खा। पक्का दगावत ही नहुआ हम। पड़क्का दगा ये ले जा, ले जा, सब रुपया जो ना पड़क्का फूंक दिया। ध्यान बीमार हो जाए, मिला कोई बूढ़ा दादी से लेके आए रहन पैसा। जा तू। तोहरे घर में लौट के ना आओ। चला जा, हियन भले तोहरे घुमा के डंडा। हम बूढ़ा दादी से मांगे रहन 50 रुपया।